तू कैसे कटबे? ऐसे कटबे? तू कैसे कटबे? बता दे, हमका नहीं, अब तो का घेरा, रुका रहा। रुका भाई, रुका, रुका। हम घेराए भाई, हम घेराए जिन। का करे? यार भाई, हम चड्ढी ना पहने बाटी। चड्ढी ना पहने, मारे मुँह ता फाड़ी देन, हमका घेरावत है। तो भाई, रुका, रुका। यहीं आवा भाई, यहीं आवा। का हुआ है? नहीं, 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 नहीं। सारे के, ऐ बारिश में गइयन हमार रोज खुटो हिला हिला उखाड़ देतिन। अब रोज गाड़े के परे बारिश में। ऐ बारिश में कतौ झगड़ा ना होत बा। हमका झगड़ा देखे में बहुत निक लागत है। कतौ होइ गया तो मजा आइ गया। लावा तबले चली खेतो करी घूमी आई, गाड़ी के बा खूटा। बतावा सारे के, इतना पानी बरसा हमरे खेत में ही और पानी लाग बा, वहाँ लागे नहीं, एकरे काम चारों ओर लाग बा। आवत ना न्यू कित्तो से। नहीं देखात बा ना, लाव खोल एकरे खेतवा में से काट के। कवन मनई आए हमरे खेतवा के मेड़वा काट, हमरे खेतवा में पानी उतारत बा। चली लगा के देखी, आज हमका बजराए देब। का भाई, ये चम्मच लेता है और हल्दी खोदाई है? रहा दे भाई, चम्मच लावे के, फरगु ले बढ़िया खोद ले। अच्छा, तो ये बताओ कि हमरे खेतवा में से पानी उतारत बाटे? यार भाई, जो हरी कोनो पानी ना पहुंचा रहा हमरे खेतवा में ना, वो उतार बराबर करता है। यार भाई, नहीं पहुंचा, वो बराबर करता है। यार, हमरे खेतवा से पानी ना छुए के बा। कैसे ना छुए देबे? उतारब का करबे? ना छुए देबे पानी हम। उतारब का करबे? यार, रात के भगवान बारिश ना देते, मुख बनाई चला ये दूसरे का फल खोदे। लाओ खोद ली, मेड़वा काट ली। हाँ, ये है। तब ना काट के अपन धान झुरवाई। ओ फर पर धान झुरवा ये खाए खातिर आता रहो। हाँ, ये है। अरे के, ना झुरवा तो हम का करे भाई जी वस्तु। काटब का करबे? ना काटा जी तो का हम। हट खिए चला जाए, बता देते हमका काटा ही दिया है। ओ, अब तो हम दिमाग दिन चाटा हम आज। का करबा है? हैं? अरे मुंह फाट गया है। का करबा है? का करबा है? अब है उल्टा ही हाथ मारा ना, ठीक होइ गया बे। अरे हम सीधे हाथ मारब, ठीक होइ गया बे। पिछले साल इनका दादा काटे नहीं, हम ना बोले, अब हम काटते बोल इनकरे आवत पर। यार, हमारे दादा 4 साल पहले न मारी गए। 4 साल पहले। अरे, हमरे दादा चाहे काटे होए, चाहे ना काटे होए, हमसे लेना देना ना है, लेकिन हम तोका काटा ही ना देब। कैसे ना काटे देबे? काटब हम। ना काटे देब। अच्छा ही बताओ। हाँ, बतावा। तहार खेतवा खाले बा, हाँ। और हमार खेतवा ऊंचे बा, हाँ। तब कैसे हमरे दादा तोरे खेतवा में से काट के हमरे खेतवा में चढ़ा लेहन? पनिया हिये ना, उसरा वाले खेतवा में चढ़ा रहन, समझे? अच्छा, चाहे उसरा में चढ़ा, चाहे हुआं चढ़ा, से मतलब ना, लेकिन कटाई ना दे तो काम। कैसे ना काट देब हम? काटब। ना काटत जा। काटब। हम फुर्सत बाटी चते में बैठे। फुर्सत में फरुआ ला कटाई ले ना। हर बेरा ना काटबे, मुहना ना कटाई ली। जबले ता धान झुरा ना जाए, तबले हुआं जाबे न करब हम। जिन जा, चलते हम काटब, किसी काटे नहीं देबे हमका। तो कतना काटे देब हम? काटब का करबे तू? करते ना, हम तो फुर्सत में बाटे बैठे, आज देखी तू कैसे काटत है आज। चला, जब तू चला जाबे ना, तब हम काटब, हम और चलते ही बैठी थी। हम जाबे न करब। ये बताओ, यहीं जाबे कि नहीं तू? हम ना जा, फुर्सत बाटे ही बैठे रहब। फुर्सत में बाटे ही बैठे रहब। ना ज्यादा चलते अंगुरिया के हम पूरा मट्टी के खोद ले। होते देखी ता अंगुरी कितना मजबूत बा, कब ले खोदबे? ये बताओ, तू जाबे कि नहीं? हम ना जाबे यार। मांगुरी पिरिया लिया, ना जाबे तो तोके काट के ही देखाब, देखित का करत है हमार। तू कैसे काटबे? ऐसे काटबे? तू कैसे काटबे? बता दे, हमको नहीं सुना, अब तो का घर रुका रहा। रुका भाई, रुका, रुका। हम घेराए भाई, हम घेराए दिन। का करे? यार भाई, हम चड्ढी ना पहने बाटी। चड्ढी ना पहने, मारे मुंह ता फाड़ी देन, हमका घेरावत है। ए भाई, रुको, रुको। हियाँ आवा भाई, हियाँ आवा। अब है? ले, ले, ले।